पान मारी, सब फूँक के बुढ़िया हमार धइ दीस, सब फूँक के धइ दीस, सब छोटकी के नाव लिख दीस। एक ठी बा मझली, मझली अपने मन के होइ गे बाटे, वो हमार कुछु ना सुनत दादा। कहाँ गियत के दहरा लइके जावा जाए भगवान। एकदम बुढ़िया फूँक फाँक के एकदम सब धइ दीस घरा दुआरवा, सब वही मलहिया इनके नासे होए बुजरौ के, इनके नासे होए। तो भगवान नासे करिहैं, तो सुखी ना रहिहैं। मेरे सबका हिस्सा हंसिया लइ लेहैं, ये जान लिया। मारे ही नरक मचाए ही। और मझली का जनी कहाँ उड़ी रहत है, मनसेधू क पठइ दिया परदेस। मझली तो एकदम अपने मन के होइ गवा दादा, का करब, कहाँ जाब भगवान हम। ई दीदी, हियाँ का करत हो बैठी? कहाँ रह्यू, कहाँ उड़ी हयू तू? कहाँ? बुढ़िया, बुढ़िया के ताई मरि जात रहू, बुढ़िया कुल छोटकी के लिख दीस जा। आई रे मोरी माई। सब छोटकी के लिख दीस, घर दुआर, खेत बारी, बता गियत के दहरा लेके कहाँ जाबू तू? उ सब कहाँ जाए लायक हऊ? ओका लिख देबा? वही मल्लाही का, उनका नासै हुए। वो हमरे बारे में ना सोचित, भला तोहरे बारे में ना सोचित, हमरे बारे में तो सोचे के रहा। मरी तो जात रहू बुढ़िया के ताई, कुछ कही तो दौड़त रहू, नरक मचाए रहत रहन कि बूढ़ पुरनिया मनई हो, इनका यस ना करता। बताओ, बूढ़ा के ना सोचे समझे के रहा कुछ। वनका वा एक्के बेटवा पैदा करे हैं अपने से, उनकहूँ सोचे आई, बता, हम यहीं आज झाली झुलकुटी में बैठी है, अपन गेद गेदारा। हम आयन घरा देखे ना कि कहाँ चली गयो। का करी? तो कब आए बुढ़िया घर के ना ना? का जानी कहाँ गुजरी गई बा बुढ़िया, बुढ़िया का अब हमरे सरापे निकरत बा। पैसा वैसा निकाल के दे दे। कुल दे दे, का करबू? कुछ कइ लेबू तू? कुछ ना कइ पउबू, जानियो। ए दीदी, बिहान चला हुआँ तो, हुआँ कचहरी। अबहीं खारिज दाखिल ना भई हुई। हाँ, तो भले रुक जाए, भले पा जाए, ना कुछ पैबू, चाहे जितना पैसा लागे, चीज गहना बेचे के पड़ जाए, लेकिन ये जान ले, हम उनका अकेले लिए के नाहीं ना, बस वो अकेले पावे ना। कैसे हो जाई है अकेले? अकेले में नहीं ना दिया, उनका ये जान ले कि उनका बुढ़ंचर का ये जान ले कि कहूँ गए हैं, कहूँ गए गोरू वालन के साथे घूमत ही वहीं हैं। एकदम ये जान लिया कि दिमाग खराब कर भैंसी गोरू वाले के साथे वहीं अरे बैठी। भला तोहरे बारे में ना सोचे हो, हमरे बारे में तो सोचे के रहा। मरी तो जाती रहू, मरी तो जाती रहू। उनका हम सेवा वोवा किया ना सब। का उनके सेवा हम ना किया ना? उनका टूढ़ा अरे तू का बहुत लड़ी वड़ी जाते हो, हम तो लड़ती ना रहन है। मर जात हैं, मर जाई हैं। उनका अन्न पानी हो ना दे, पूछे ना। जा, ये जान लिया कि अब का बताई कि एकदम ये जान लिया कि पूछे ना, हम जाब ना घरे दुआरे ना, हम ना जाब। जाए थे, अब देखा उनका, हम बूढ़ा लेके आ, पहले हमारे सामने कहाँ उड़ी है, उनका हेर जाए तो जाए, हेर के लेके आए, आज उनका हम भद्दरा उतार दिए। इतना नरक मचा दिए हैं। का जानी कहाँ मरत बाटे बुजरी बुढ़िया। ये मरद के जौन के जौन बा ना, अपन बुढ़ापा जौन बा बर्बाद करबे है। इतना कचाइन मचाए बा। पहले बताओ, पहाड़ बड़ी बा, हमार बैठ के कर दिया। और तू सबका लिख दियो। और का लिख दियो? सबका का लिख दिया? वही, वही में वही मझिलकिन पर लिखे है तू। चलो बैठो तो। काहे के लिखी हो? काहे के लिखी हो? बता, काहे के लिखी हो? तो हमारे बारे में ना सोची हो? तू का मझिलकी कहती है ना, तू का बताती है, लिखे बाटे। छोटकी का लिखे है ये? तू हमारे बारे में ना सोची, तू का सोची? का सोची? दोनों जनी यक्कर मुँहे यक्कर मुँहे। मार, इनका मार के इनका गिरा, जैसे गेहूं इनका दाब दिया, मर जाए। अब का करी छोटकी, काहे का? तू काहे लिखी हो? काहे लिखी हो? हम काहे मार डाले? चलो, खेतन गाड़ दिया तो। चलो, चलो, खेतन गाड़। तू काहे लिखी हो? पैसा जाना। गिरा, बुढ़िया का, गिरा, ये सब दबा दे, मर जाएंगे। अरे राम हो। दबा दे। अरे राम हो। दबा।